इतनी मेहनत से कुल मिली गन्ना काटा गए, अब गाँव भर मंगिहैं, एक ठो दे दियो, एक ठो दे दियो। चलो जीजी, केउ मांगी तो कह दिया जाए, जाओ काट लियो, गरज हुआ काट के दिया। अच्छा, तू बड़ी होशियार हो, बहुत बढ़िया तू दिमाग लगावत हो। गन्ना फ्री में आवत है। कह दियो बड़की जिज्जी, ललका जिज्जी का, फ्री ना करो ना, लूट लिहैं गौवा भर। ए जिज्जी, हम बताइत है तू आइडिया। ऐसन करो ना कि या चली नहरिया पर से बहरिया बहरिया अपने घर में घुसरी जावा जाए। नाहीं तो सही बात है, चार मनई देखिहैं, कहिहैं दुइ ठो हम्मै दे दियो, दुइ ठो हम्मै दे दियो। हाँ, इहो आइडिया सही है। देखियो जिज्जी, आज पहली बार हमरे आइडिया से जेठानी हमार कहीं कि हाँ, इहो आइडिया सही है। नाहीं तो दादा हर घड़ी दो दाएं। ललकी, अरे हवा देख, सुखे भैया कान कैसे खड़ा होइके मेड़िया के बतुआत हैं, कहूँ दादा वनहू न मांग ले दुइ ठो। मंगिहैं तो कह दियो जिज्जी जा तूर लियो। हाँ जिज्जी, फुरे कहा थी ललका जिज्जी। ठीक है, अगर मंगिहैं तो कह दे जाओ भैया दुइ ठो तूर लियो, लेकिन गाँव भर से बतायो ना, नाहीं तो सब जानी आज फ्री करे ही। हे जिज्जी, गन्नवा कहाँ धरबे? ये मोरी मैया, इहो या नाहीं जानत ही कि घर के अंगना मा पाँच ठो कोने खड़िया दिया खा, ओकरे बाद पछिलहरा का उठ के दलिद्दर पीटे खाए। हर सलिए त्योहार भुलाइनी, न जानी कौन मेर दिमाग है। बात नाहीं समझती तो जेठाना बातिन कूदा ना करो। हम तो ई कही थे जिज्जी से कि मने कहाँ धरब, तोहरे घरा जब चलब तब कहाँ धरब। ई तो हमहू जानी थे दादा कि घर के अंगना मा कोने पाँच ठो खड़िया देखा, पछिलहरा का दलिद्दर पीटे खा, हर घड़ी उड़ाइबे करेनी कि ना ये त्योहार जनती। हे जिज्जी, आवत है सुखे भैया। हे बाऊ, फुरे गन्ना इनके मन मा नाचत रहा, नहीं आवत है। नहीं ना आवत है तब का देखा आवत है। अच्छा आवे दियो। का हो भौजी लोग, अकेला अकेला काटे चली आयो, हम्मै नाहीं बोलायो? हाँ वो भैया। ए जिज्जी हे, कह दियो कि तोहरे मेहरारू के डर के नाते नहीं बोलाए। भौजी, पाँच ठो हमहू के चाहिए, अंगना मा खड़ियावे का कोने कहीं है, जाओ मांगी लाओ। कहो भौजी लोग, एको टोक नाहीं कहू कि चला चला सुखे भैया सथवा नहीं। ये बाऊ का करी, सोचन बोलाइ ली हो, बाकी तो ये डरानन दादा कि अब तोहरे दुल्हन कहिए कि लाई जाती हमरे मर्दे का काम करावे करती। हाँ सुखे भैया, सही बात कहा थी बड़की जिज्जी बाऊ, तोहरे मेहरारू यह कहे लागली कि सभे जनी कमवा करावत होत तब नहीं हेरत हो। जाओ भौजी लोग, कहाई दियो, हम समझाई दियल करी थे बाद में। अच्छा, ई बताओ भौजी लोग, कब्बो कौनो चीज मांगे गए हो तो बहाना नाहीं ना मारे ही? नहीं बाऊ, बहाना तो नाहीं मारे। बहाना तो नाहीं मारती, लेकिन बाऊ तुहा कौनो काम नाहीं करे देती। ओ देखो, कई कई मर जाई थे घरे, कहती तुहा कौनो काम नाहीं करे देती। केका भौजी नाहीं काम करे देती? अरे तुहा और केका, हमरे लोग के कौनो काम है जो कह दी था भैया सुन लियो, तो पहले सुन लियत रहो जब बियाहवा नाहीं भय रहा, अब नाहीं सुनते हो। ओ हम तो जानी हमार बड़ाई होत रहा। तो भौजी लोग का करे परेशान भई, हम निरहू भैया कह दिए होती, आ काट लिए हुए तोहरे लोग चलिए हाथ वाथ छरछराई। जाओ भैया, कहे रहन कि जैसे तबकी सुखे भैया का छठिया के दिना लइके गए रहो, काटी ला रहो, ऐसे चला जाते तब कहा था मोटकी तोरे त्योहारे में हरदम ढोंगवे रहत, हरदम गन्ना कटैबे। अरे भैया, कहे लागे कौन देवी देवता गन्ना चुअत है, तनी नाव बताओ। अब का बताई वन्हे कि गन्ना के घोड़ी से दलिद्दर खदियारा। ये कुल सुने के मारा भौजी बतिया खो देना है, तोहरे लोग का बात सुन के बड़ा मजा आवत है। नहीं, अब अपने दुल्हन का बतिया नहीं सुन के तुहे मजा आवत? हाँ, हमरे लोग का हर घड़ी मजा लिया ना। हाँ, तब का? अरे भौजी लोग, तोहरे लोग सोचत थी कि देवरानी हमार बची जात ही, वो कम मौजू नाई ही, उन्हू के बात के मजा लिया करी था हम। तो ही भौजी, गन्नवा के घोड़िया से दलिद्दर पीट देबू तो अब दलिद्दरता घर से भाग जाई? दलिद्दरवा कौने रूप में आवत है, मनई वनई के रूप धई के का? हम तो बाऊ ई बात आज तक नाई जानित। काहे बाऊ, छोट रहा होबो तो तहार अम्मा बताए रही होइहैं ई कुल कहानी। अम्मा यह तोहरे लोग गत कहा है, दलिद्दर पीटब, दलिद्दर पीटब पछिलहरा का। तो हमरे लोग यह सोची, छोट छोट रही, कि मालूम दलिद्दरवा अगवा अगवा भागा करत है, अम्मा पीछा पीछा खदियारा करत ही। हाँ, तो भागत तो हइये है। तब और का, कौनो अपने अखिया से देखी पावा जात है, अगवा भागत होई, तो हमरे लोग पीछवा खदियारी था, बकरी तो अखिया से नाई देखत। यही भ्रम मा, यही भ्रम मा, ई भ्रम बढ़त चला जात है, पीढ़ी दर पीढ़ी जाई। ओ देखो भैया लोग, बहिनी लोग, अच्छा नाई दलिद्दरवा पिछवा खदियारो तो अगवा भागत है, बाकी तो हमरे लोग अखिया से नाई देख पावत हो, दलिद्दरवा हमरे लोग का देखत होई। देखियो, जिज्जी सही कहा थी। तब तो निरहू भैया कौनो त्योहार में जल्दी शामिल नाई होता। वही में कि तू हो, लेकिन का करो, मेहरारू के डर के नाते जहाँ जहाँ कह देती तौन तौन आना चलावत हो। अबे निरहू भैया यह कह दिया कि मने किए दलिद्दर खदियरी सो बाद मा अमीर होई गए, लेकिन अब बवाल बढ़ जाए। ऐसा हमरे एक जने है नाई मनता वन हुई कुल। अरे हम बम्बई मा रहन ना, तो एक दाई हम दलिद्दरवे पीटे का भुलाई गए रहन। अब यहाँ से बूढ़ा फोन लगाई गाँव से, कहा थी दलिद्दरवा पीट गए रहा, कलिया पीटे रहे कि नाई, मारे डर के झूठो कह दिया ना सुखे भैया। हाँ हाँ, पीटन पीटन। मने वही हिसाब से आट रहा सलिया भर कि नाई आट रहा भौजी? बाऊ ये कुल अब नाई होश है। अरे दादा, तू एक साल दलिद्दरवे पीटे का भुलाई गए रही जेठानी। आ दादा, यह मेरा नाई सहियर मा रहत चाहे कि आपन त्योहार भुलाई जाए। आ दादा, भुलाए के सुखे भैया से बाती बाती में हमरे मुँह से निकल के, देखो बूढ़ा से ना बतायो तू। दादा, इतना जब तुम्हें डर है तो छिपाए रहती हो, जिससे आज तक कुल छिपाए रही हो। ये तो कुल का हिसाब होता ओकर संती, एको साल कहियो नाई आटी। अच्छा, ये बता भौजी, हमरे दुल्हिन नाई आए रही तो 6 साल हमरे घरे दलिद्दर नाई पीटी गए रहा, तो का बिगड़ गए रहा? वो देखो, गिर गया हंसिया हथवा से। ठीक भाई, गिर गया। पूरी वीडियो में तहार हंसिया खाली हिला। वाह रे दखिनहा भौजी, जहाँ रहलू तहाँ मजा लाई देलू तू। तो भैया कोनो बेजा नाई कही था। अब कमेंट आवत कि ललका का हंसिया कुछ ज्यादा हिल रहा है। एक दाई ऐसे नेहा रिजवी कमेंट करे रही कि दखिनहा के सर से साड़ी का पल्लव कभी नहीं गिरता है। जैसे मौजदार तोहरे लोग भी भौजी मौज लई आवे लियो, वैसे कमेंटो करे वाले अपने यहाँ। जीजी चला अब घरे, और नाहीं तो बहुत तोहरे लोग अगर सब तैयार हो तो खड़ी हो, हमें बड़ा काम है आज। अरे ललका भौजी, अपन हंसिया उठाई लो, नाहीं भुला के चली जाबू। जीजी चलो, ललका जीजी कहा कोनो गलत नाहीं, बड़ा काम है घरे सबके। ई बात है बहिनी, बड़ा काम है, बाती बाती में भुलाई गए हैं सुखे भैया। बाबू चाहे दुई ठो काम हो, चाहे पाँच ठो, अपन तू काट लियो, और गाँव घरी का अगर केउ पूछी उछी तो ई ना कहियो कि बड़की भौजी में से लायन है। ये नाई बतइबे भौजी, काहे डेरात हिउ? और हे ललका भौजी, यहीं रहे दो तू अपन हंसिया, पाँच गन्ना काट ली, तब लगता हर हंसिया तोहरे घरे दई जा। ठीक है, लायो दई जायो। जीजी चलाओ। चला हो जीजी, थोरे के झोंक दिन मा थोरे सूत लिया जाने, पछिलहरो कखिया नहीं खुली, दलिद्दरवे नहीं पीट जाई। तू नहीं पिटबू, सबके हुआ सरा था, सब पीटी। देखी जीजी, टुक्की हमरे बाती। तो तोहरे दुई जनी क अदतिया है, बिना झगड़ा भए कामे नहीं होई। 8 बजे कमेंट वाला बढ़िया मजेदार वीडियो आई हमरे आरके कार्टून वीडियो चैनल पर, वीडियो पड़ी अब। चला जात है। भौजी लोग पूरा हाल चाल बताई देली वीडियो देखालन का अपने। का करे भैया, काल वीडियो नहीं पड़े पा रहा, सब बहुत चिंतान रहे, कमेंट करे रहे, वीडियो क्यों नहीं आया, क्यों नहीं आया, सब है इंतजार करत है ना भैया। जाओ भौजी लोग जाओ, तोहरे लोग नाई है कहबू कि सुखे भैया रोक लिए रहे, काम बिलाई के घरे। ईश्वर आवे दलिद्दर जाए, ईश्वर आवे दलिद्दर जाए। आओ हो झट्टे से ती पीछे पीछे सब जनी। हाँ जिज्जी आई था। ओ हे जिज्जी, अरे चलाओ, झगनवा के घरा के पीछे दलिद्दरवा खदेर के चुप्पस भाग आवा जाए। वही ओर चलो खदेरते जिज्जी। बुराई जिज्जी, अरे दखिनहा सही कहा थी। अरे ई झगनवा बड़ा हरामी मनई है। एक साल दलिद्दर खेद के हमरे घर के लगे ओकर मेहरारू सुपियाला बहाई गए रही। ये सोच चलो, ये सोच चलो खदेर के हमरे लोगन के घर के वो सुपियाला बहाई आई। कुल दलिद्दरवा उन्हीं घर में जाए। हाँ, लेकिन भेद ना फूटे पावे, सब जनी हुआ बात जाने रहो, नाई केहू में से कह दिया। दादा, हमरे ही सक्कम तू हुआ बू, हम नाई केहू से कहा हुआ जा। चुप रहो, पछिलहर टाइम है, हैं? चुपाई मारे रहो। चलो चुप्पे से पीट के दलिद्दर खदेर जाओ। ईश्वरा में दलिद्दर जाए, ईश्वरा में दलिद्दर जाए। ईश्वरा में दलिद्दर जाए, ईश्वरा में दलिद्दर जाए। क्यों ना सब है लपकल जल्दी से। चला सब है आवत है।